हेलो, हाँ भैया, अच्छा खेतवा में आई है मशीनिया लेके। ठीक भैया, ठीक बा, हम तुरंत आवत है भैया, लेकिन पहले हमरे काटा भैया। अच्छा। ठीक बा, ठीक बा, रखा भैया, रखा। ए चिंटू, चिंटू। का भैया? अरे भैया, मशीनिया आए खेतवा में, चला गोहूँ कटाई ले। चला, चला, जल्दी करा, चला। गाड़ी ला, गाड़ी ला, चला। आवा, चला। चला, हे लड़के, रहा घरे, हम आवत है। यही रुको चिंटू तो। ये का करबो भैया? अरे काम बाटे बहुत जरूरी। देखा तो है। कस भैया, गोहूँ कटावे रहत है, का करे चला आया? अरे, ई बहुत जरूरी काम बाटे, तू जा गोहूँ कटावा राज, तू काहे चला आया? प्रधान कहे रहेन, हमें पानी कराए दे, 15 दिन होइ गए, अबे तक पानी नहीं कराए, हम तुरंत प्रधान बुलावत है, तू जा गोहूँ कटावा, मशीन आइबे। ठीक भैया, जा। जा, आज बताए प्रधान को हम। अबे वह दिन कहेन तुरंतै हम पानी करावत है बिहान है, अबे तक ना कराए पाएन, बतावा। हेलो। हाँ प्रधान। का भैया, पाड़े पलागी। जय हो, जय हो। कहाँ बाटे? भैया, घर ही बाटी, बतावा। जल्दी से सगरे प आवा। राजू, का सगरवा प आई भैया, कवन काम फंस गया तोहार? 1 मिनट बदे खाली चला आवा बस, बहुत जरूरी भी है। अरे राजू, का करे का काज करे बिना बुलावत हा सगरवा भैया? अरे जितना जल्दी हो सके आवा, वोट ना लेब का तोहईं? अच्छा ठीक भैया, आवत है, आवत है भैया, आवत है। आवा झट से। आवत है भैया। आवा। प्रधान के चक्कर में सरवा दौड़त दौड़त एकदम हैरान होइ गए। देखी ये का बुलावत है। हाँ चिंटू, कटत बे? ठीक भैया, कटाउ आवत है। ये प्रधान से मिल ले आवत है भाई, पता न का करत है प्रधान, अउबे न केहेन। ठीक उधर है। का भैया पाड़े? का प्रधान आ गया? का बुलाया है? तोका ना पता बे? हमका भैया कुछ पता ना, बतावा। मोहे से बात करत है कि और कतौ से? अरे बतउबा का बात बा? कहो राजू, अबे पूछे या का बात बे? तोहे नहीं पता बे? देखा भैया पाड़े, इलेक्शन का माहौल चलत बा, हम बहुत बिजी है। बहुत बिजी है? हाँ, हमका समय 1 मिनट का नाइन भाई। आज के 15 दिन पहले कुछ हमसे कहे रहा, याद करा, कुछ हमरे कहे कुछ रहा? ख्याल नाइन भैया। कुछ ना ख्याल बे? कुछ नाहीं। तब जा। काहे राजू ऐसन कहत हा भैया? पाड़े अरे जब तोहका पता ही नहीं बा, तो जा राजू, कौनो मतलब ही नहीं आने। अरे राजू, बतइबा कवन गलती कइ दे है, तबे जानब हम। जाने चाहता है? हाँ, बतावा। एहमे का कह रहा कि एहमे हम बिहान पानी कराए देब ने, एहमे जनवदिया पे हरिहरा कुल में पानी करावे कह रहा ने। राजू पाड़े भैया देखा, आजकल सब मुर्गा दारू मांगत है। जितने के में पानी कराइब, उतना हम दारू शराब पियाई देब, मांस खियाई देब, सब एकदम जान दा आजाद हो जाए। तोहार वोट बन जाए। हाँ, वोट बन जाए। लेकिन जानवर है, मुर्गा दारू और शराब ना मांगत हैं, वो पानी मांगत हैं, उनका पानी चाही। बात तो सही है। अच्छा, ई बतावा, हमका पशु पक्षी चिरई चिरौन हमका वोट देही, हमका मनई वोट देही, बतावा। पशु पक्षी चिरई चिरौन तोहका वोट न देइहैं प्रधान, लेकिन उनकर पुण्य प्रताप आशीर्वाद लागे, उनकर रोवा आशीषे तोहैं राजू, एका कुल तोहैं समझाए रहे, कई बात भुला गए। देखा भैया पाड़े, ऐसन बा, हमका ये कुल झंझट जिन फंसावा, हम ये कुल झंझट में फंसे नाहीं चाहते, समझा? एमे ना फंसे चाहता है? नहीं, नहीं। तू जा, आप प्रधान जी, आप चला जाए निश्चिंत होई के। हम दूसर प्रधान देख लेब, जे एमे पानी कराए दे, वही के हमार 10 वोट बा, 10 वही के देब, और 10, 20, 50 वोट जौन हमरे कहे सुने में बा, उहो हम वही के दे देब। जा, हम तो सोचे राजू तू हमार खास आदमी है, तोहैं तब क्यों जिताए रहे, अब क्यों जिताए दे, लेकिन तू तब किन पानी कराया, अब भाई 15 दिन पहले कहा तबहु नाहीं पानी कराया, और अब तू अबहु नाहीं तैयार है, आप जा सकत हैं प्रधान निश्चिंत होई के। अच्छा पाड़े, बतावा, अगर एमन पानी न कराइब, तो एकर मतलब वोट हमका न देबा? बिल्कुल न देब प्रधान, जबकि हम प्रण किहे है कि हमें जे पानी कराए दे, वही को वोट देब, दूसरे केहू को न देब। अच्छी बात कही। अरे नाही पाड़े भैया, ऐसे जिन कहा, वोटवा हमें दिया, लेकिन हम पानी कराई देब। नाही, तू न पानी कराउबा राजू, तू जा। अरे नाही पांड़े भाई। अरे तोहार कौनो विश्वास ना प्रधान जी। हम तो सोचे राजू हमार खास मनई है तो ओका जितिया देब, तू जा भागा। अरे पांड़े भैया, हम गोड़ पकड़त ही। अरे गोड़ धरे मतलब ना है, तोहार विश्वास कौनो ना है हमें, तनिको विश्वास ना है, बदफर्रोस आदमी है प्रधान तू, जाना? पांड़े भैया तोहरे गोड़े गिरत ही, हमार वोटवा गड़बड़ा जिन, हम पनिया कराई देब अजुआई। अरे तू जाता राजू। अरे नाही पांड़े भैया, हमें गेहूं कटावत देर होत है। पांड़े भैया, हम पानी आज कराई देब, एक अभी तो जिंदा रहो, लेकिन हमका वोटवा चाहिए। कराई देबा? हाँ, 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 पांड़े भैया, हाँ। हम बिहान फिर आके देखब, बिहान ही हम आइब काज के देखब, न पानी बेराए त जान ल, जिंदगी भर तोहई वोट न देब। एका जान लिहे पांड़े भैया, हो सबेर देख लिए मन पानी भरे, लेकिन अब की हमें जिताया, हाथ जोड़ते ही। भरे है? हाँ, हाँ, एकदम पक्का बा। जा। जाते ही, हाँ? जा। हाँ, पलागी भैया। जय, जय। जा देख ले बिहान फिर तो है। जा।